अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, अबे जल्दी पकारो ले दूधवा, लाई जा खोवा बना जल्दी। चुलबुला क माई, ए सढ़ुआइन, कहाँ मरि गइन ये रहन दुइनो बहिनिये, बोलती नाहीं हैं। अरे भइया, होली आवे वाली बा, सारे खोवा इतना महंग कइ देहे हैं कि का बताई। काल गा रहन भइया बजारे खोवा लावे, अब खोवा के दाम सुनते भाई हमार हालत डाउन होइ गए। 500 रुपया किलो खोवा बिकात बा भाई, और उहो ओरिजिनल ना भइया, एकदम सारे मिलावटी खोवा बेचत है, मिलावटी। जैसे न भाई होली निकचा, सारे खोवा जौन है मिलावट करे शुरू कइ दिया थे। यही के मारे भइया हम ज्यादा खोवा ना खरीदेन, 5 रुपया खोवा ले आए है, और यही यादव खिया से दूध ले आए दुइ बाल्टी। चलत हई भइया, यही दूधे से खोवा पकाउब, अब आराम से भइया गोझिया ओझिया बनवाउब। हाँ यार, अपने घरे बनत खोवा तो वो प्योर रहत है। तोहरे सब भइया बजारे बजारे जाए तो तनी देख के लाए खोवा। हाँ, सारे बड़ा मिलावट करत हैं शायद। यह देखा, अबहीं तक एन्हन निखरिन नाय। चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। हाँ, चुलबुला क बप्पा, ले आया दूधवा। अरे तोका देखात नाय ना, दिनौधी पकड़े बा, ई कावा दुइ बाल्टी लेके आए है यादव खिया से, प्योर दूध है। हाँ, तो दुइ बाल्टी तो लाए तो, हाँ। कितना दूध है? भैंसी के दूध लावे कह रहे हैं, भैंसी के दूध लाया ना? मोटकऊ, भैंसी के नाय तो और का छगड़ी के दूध लेके आए है? ले पकड़, ले चल, कब से लावत लावत हमार हाथ कल्लाए लाग। ले, ले चल, अब बना बढ़िया खोवा। आ गोझिया ओझिया यही लागे बनाए के रख ले, नाहीं बाद में टाइम ना मिले, होली के दिन होली खेले के रहे। हाँ, हाँ, ठीक है। लावा दिया दूधवा, ले चली, पकाई खोवा बनाई, ओकरे बाद गोझिया ओझिया बनावा जाए। हाँ, ले पकड़, ले चल घरे के अंदर मा, कौनो सारे देखे ना पावे, नहीं सारे टोना लगाए देंगे। गोझियवा सही से भरिया? अरे हाँ, चुलबुला क माई, भरत है गोझियवा हम, तब तक तैं गुलगुला छान हरी। जब तक तोर एक घान गुलगुला तैयार होए, हरी एक घान हम गोझिया भर के रख दियब। हाँ, ठीक है, हम छानत है गुलगुला। अब गोझिया तनी बढ़िया से गोठिया, नहीं तो खुल गया तो तेलवा बेकार हो जाई। अरे चिंता ना कर चुलबुला क माई, गोझिया बनावे के हमार 80 साल के एक्सपीरियंस बा। हाय जा, जा भइया गोझिया खाए खुआए, गोझिया बनत भी हमरे खिया आज। गोझिया, गुलगुला, गुलाब जामुन, बहुत आइटम भइया बनवावत है। भइया होली के दिन होली मिलन समारोह रखे है, तो आवा जाए सब भइया। अरे लागी गवा फागुन के फुरहट महीना, अरे होलिया मा रंग उड़ई पूरा दीना। अहो लागी गवा फागुन के। हाँ? अरे सढ़ुआइन, का भवा हो, तू काहे मुँह टेढ़ कइके बैठी है? भूख लागी बा का? गोझिया ओझिया ले लिया, खाए लिया। जा जीजा, गोझिया ओझिया हम ना खाब। तुसे काल कहे रहन कि बजारे जाए तो हमरे ताई जलेबी ले आया। हमरे ताई बजारे जलेबी ना लेके आया। अपने नैहरे में होत तो हमार अम्मा मंगाए देती जलेबी हमरे ताई। हम अपने नैहरे भेज दिया बस। हम अपने नैहरे जाब, वहीं होली मनाउब। अरे सढ़ुआइन, तुहूँ झूठे जलेबी के ताई रिसिया के बैठी है। अरे होली हमरे साथे खेला, नैहरे जाए काव करबू? अरे नैहर जइबू कि ससुरे जइबू? हाँ, नैहर जइबू कि ससुरे जइबू, कि जइबू हरदुल्ला मा? काहे जलेबी के तरसेलु साली, बड़ा मजा रसगुल्ला मा। हाँ, देख लिया, रसगुल्ला बनवाए है, यह रसगुल्ला खा रे, जलेबी वलेबी में कुछ नहीं ना। ना पूड़ी में, ना सब्जी में, नाही मजा गुलगुल्ला मा। अरे काहे जलेबी के तरसेलु साली, बड़ा मजा रसगुल्ला मा। बड़ा मजा रसगुल्ला मा, हाँ, बड़ा मजा रसगुल्ला मा। काहे जलेबी के तरसेलु गोरिया, बड़ा मजा रसगुल्ला मा। ओ तोरी ऐसी के तैसी, एन्हन सारे कहाँ से आगे बहचारी हवाई? करे चुलबुला क माई, दरवाजवा ना बंद करे रहे का? बंद तो करे रहन दरवाजवा, वैसे उठवाए रहन। रे वडगावा ना कर, ताला मार दिया कर अंदरवा से, नाहीं तो एन्हन सारे आ जाते, घुसर जाते। सारे धर्मशाला बनाए देहे हैं अपने घरा का। तब मन कहा सारे घुसर आवत है पुस्स धनी। अरे बनवारी बेटवा, काहे गुस्सात हा राजू? का भवा इनका सढ़वाइन का, काहे रिसियान हैं? जलेबी खवैया हैं का? अरे चला हो सढ़वाइन, चला हमरे साथे, अब्बे तूका जलेबी खवाई दी। चला चौकवा पे चम चम चिखाई दी। चाट चाउमीन और जलेबी खवाई दी। चला चौकवा पे चम चम चिखाई दी। चला हो सढ़वाइन, चला हमरे साथे। ओ तोरी सुखवा कैसी तैसी, सारे सढ़वाइन हमार हुए आए हैं, सारे चम चम चिखावे। अरे भैया, हमारा तो सढ़वाइन लागे। अरे सारे तोनन हियाँ हमरे घर में का करे आए हैं? जाके सारे अपने घरे बनौते आना जौन बनावे क होए। होली आवे वाली बा, सारे गोझिया गुलगुला कुछ बनौबा कि नाहीं तोनन? अरे बेटवा, बने अबहीं तो 4-5 रोज बा। हमरे सब यह देखे आए रहन कि काव काव आइटम बनत बा तोहरे खिया। का बताई, ये हैया काटे लुखा लफंगवे आए जाते हमरे घरे। जब भी कौनो चीज बनत है, तीज त्योहार आवत है, इन्हन हैया काटे पता नहीं कहाँ से घुसर आवत है। अरे दुलहिन, उ करइहे में कुछ छानत वानत इहा का? देखा ना जरी जाए। अरे मोरी मैया, जरी न जाए हमार गुलगुलवे। अरे का हुआ हो दुलहिन, ई छानत यहाँ? गुलगुला छानत है बुढ़ऊ, और का छानत है? गुलगुला रे गुलगुला, गुलगुला रे गुलगुला, दुलहिन दे तू थोरी खिला, गुलगुला रे गुलगुला। अरे बुढ़ऊ भाग जा हियाँ से, आया सारे गुलगुला खाए। भाई हमें सब सारे चीखे के नाहीं पाए ना, तू सारे आया है हियाँ गुलगुला खाए हमार। देखिस रे चुलबुला क माई, नाहीं तो सार बुढ़ऊ वही कराही में लार चुआई दे। बुढ़ऊ तनी दूरे रहा, नाहीं तो मुँहा उहा झौंस जाए तलवा परे तो। अरे दुलहिन, लौती गुलगुलवा थोरी देती, चिखौती, देखी कैसे बनावत यहाँ। कहत है बुढ़ऊ भागी जाए यहाँ से, नाहीं तो पे खौते तलवा मुँह छोड़ देम ना, झौंस जाबा। अरे दुलहिन, काहे गुस्सात यहाँ? अरे देखत अहा हो छेदी काका, बनवारी तो बहुत आइटम बनावत है। वो देखा गोझिया बनाए हैं, गुलाब जामुन बनाए हैं, गुलगुला बनाए हैं, पपड़ाओ छान के रखे हैं। हाँ बे सुखवा, ई सब आइटमवा देख के तो हमरे मुँह में पानी आई गवा। हाँ छेदी काका, कौनो जुगाड़ लगावा, खाए के मिल जात तो मजा आई जात। होली एक दिना तनी सबेरे आई जावा जाए बनवारी घरे, यहीं डेरा डारे रहा जाए, तौने खाए के मिले खूब गोझिया गुलगुला। अरे सारे, होली एक दिना तो खाए के देवे करिहैं, आज के सोच, आज के। का अरे तोनन सारे खुसुर फुसुर करत हा? अरे बनवारी भैया, ये गोझियवा तोहार कुछ गड़बड़ लागत बा, लावा चिखावा तो देखी कैसे बनी बा। लौते बेटवा, वह रसगुल्लवा देखी तो कैसे बना बा, नीक बना बा कि नाय? सारे हियाँ चिखना लाग बा। बाबा जी के भंडारा है सारे कि दई दी तुमका खा तोरे सब। इतना रुपया लगा के लाए ही सामान सारे, तोरे सब आया मुँह उठाए सारे खाए। भागी जा सारे, नहीं तो मात मात अब्बे गिरा दिया वही। अरे बनवारी बेटा, काहे गुस्सात हा? आज खवाई दिया हमरे सबका, हमरे सबके खिया बने, तुहूँ खवाऊ फिर। नाही, हमें ना खाए के बा तोहन के सारे गोझिया। अने सारे कौन गोझिया बनावत तोहन? वहाँ सारे सूजी खाली भरी देबा बस। हम दूध खरीद के ला है, ओके खोआ बनाए, तब ओके गोझिया बनावत है, एकदम प्योर खोआ के। अरे छेदी काका, लागत है जुगाड़ न लागे का? अरे रह जा सारे सुखवा, हम बनवरिया का पलझावत हई। अरे बनवारी बेटवा, होलिया के ताए उहो वाला जुगाड़ के है ये हमरे सब। हाँ, अरे ओकरे बिना होली कवन? कवन जुगाड़ के है, हाँ? हैं? अरे बेटवा, उहै, उहै। अरे सारे बताओ बा कुछ कि उहै, उहै का बा? अरे भैया उहै, अब भौजी यहाँ कैसे बताई? अरे बेटवा, उहै पिए वाला जुगाड़। अच्छा, उ वाला जुगाड़? हाँ बेटवा, पूरा व्यवस्था होइ गई बा। अरे आओ छेदी काका, आओ सुखो, बैठ बैठ, काहे खड़ा है तोहे सब? अब लिया रसगुल्ला खा, गोझिया खा, देखा बढ़िया कैसे बनाए है ये। का कहत हा? पगलाए गा हा का तू? इतना महंगा महंगा सामान आई बा, ऊपर से इतना मेहनत करके बनावत है, तू मेरा लफंगा खवाए जात हा। अरे चुलबुला के माई, ऐस नाय कहे के चाही रे, बूढ़ पुरनिया हुए, तीज त्योहार में मनई का खवावे पियावे के चाही। अब आए गा है तो खवाए दे, अब इनके सबके घरे बने तो अपने सबका खवाइहैं। आवा लिया आओ छेदी काका, ले बे सुखा तहूँ, आ गुलगुला उलगुला खा, देख कैसे बना बा। हाँ, लाओ बेटवा, लाओ, लाओ। हाँ, लाओ भैया, लाओ, बनवारी भैया, लावा। हाँ, ज्यादा ना खाए मिले भाई, होली के दिन खाया सारे जितना खाए खोए।